मटकनी का बाजार घुमाएंगे, गोलगप्पा चाउमीन चाट खिलाएंगे, ठीक है? ठीक है। कैसे बाबू भैया बहनी हो, आप सब ठीक हो? हम सब लोग ठीक हैं। अरे जाए जाए बाजार करे, हम कहन तनिक ले आए जाए, साग सब्जी ले आए जाए, अपन झिनकुआ क बहुरिया अपन थोड़ा थोड़ा मदद करवाई लिया थे, थोड़ा हम बना ली। अब देखते हो आप लोग ज्यादातर खाए बना नहीं पावत खाना दाना। कौनो बात नहीं भैया बहनी, अरे धीरे धीरे सिखा लिया भाई। तो हमार बहुरिया थोड़ा कूली जूली करत रही ना, तो ओका टीमे नहीं मिला खाना दाना बनावे सीखे खातिर। तो अपन धीरे धीरे हम सिखा लिया भैया बहनी हो रे। लव मैरिज करिस भैया, हमार बेटवा लव मैरिज बहनी हो रे। हमार तो मन नहीं रहा, मगर इनके बापे लाग गए तो का करी भैया बहनी हो रे। हमार तो मन रहा कौनो घर गिरस्ती जाने वाली कौनो लड़की होते, अपन समझते। आवा शहर विदेश के आवा, ज्यादा समझता नहीं कुछ, सीख रही धीरे धीरे भैया बहनी हो रे। चला अच्छा, कौनो बात नहीं यार, धीरे धीरे सीख जाई झिनकुआ क बहुरिया, फिर तुमका आराम होइ जाई, बैठ के बढ़िया खायो मजे से आराम से बनाए बनाए दई वह। तुम ज्यादा बोले ना झिनकू के बप्पा, तुम्हारन काहे से यह बियाह भवा? बैठ बैठ खाबे, रोज करी करी खवाई थे सबका, पूरे घर भरन का लिलाई था। बहुरिया आ गए तबहिना कौनो हमका सुकून नहीं ना। काहे खातिर पतोह लायन, बैठे बसर नहीं ना। दिन भर घरहू करो, हारक करो, बहिना वह गति है। और कहे ना तुमसे कि झिनकुआ के बाइक ले लियो, आज बाइक लेके बाजारे चलो, लेकिन तुमका वह साइकिल उठा ली, लेके चल दी। अरे यार, बाइक लेके चली तो वही मा पेट्रोल वेट्रोल भरावे पड़ते। हम कहन अपन हवा भरे लेके चल दीन अपन बग्घी। यह अपन सवारी ज्यादा सही हुआ, बहुरिया बेटवा के लिए आए, हमका नहीं शोभा देता है। देखो भैया बाबू बहनी रे, देखो, देखो ले लेके, यही में हमारे गुस्सा आवत है के तिलक मइहाँ हमारे बेटवा कइहाँ बाइक मिली झिनकुआ, मगर तब्बो लइके नहीं जाते। अरे तो भैया बाबू हो रे, आप लोग समझाओ इनका। अरे अब बहुरिया बेटवा के लिए मिली हवा घुमावे के लिए, और वही का लेके जाए तो पेट्रोल ना भरावे पड़ता। यही में बढ़िया दुई पंप हवा आगे भरेन, दुई पंप पीछे, लइके अपन साइकिल बग्घा चल दीना। अपन सवारी अपने हाथ भैया बाबू बहनी हो रे, चाहे जब मन भवा लइके चल दियो, कौनो खर्चा नहीं, बढ़िया तेल पेट्रोल से कौनो मतलब ही नहीं। अतना रुपया कुल तिलक में मिला, लेकिन तुम्हारे तबहिनो प्याट न भरी। जतना रुपया तिलक में चढ़ा, कुल बैंक में जमा कर दीहिनी। इनका कबो ढ्यारे नहीं भरत रुपया से। अतना कुल रुपया मिली गवा। भैया बाबू हो रे, का बताई बहनी हो रे, अबे तक का यो कैरियर नहीं लगाइस, अबे तक का। वहाँ बिना कैरियर के साइकिल बैठा के हमका लई जात हन बाजार करावे। इतना कंजूस मनई है। इतना रुपया भैया बहनी हो रे मिला तिलक मइहाँ, कुल बैंक में जमा कर दिहिस। मटकाना, चुप्पे बैठी रहो, ज्यादा पकड़ पकड़ करे के जरूरत ही नहीं ना, समझे? अ कुल रुपया जौन मिला है तिलक में झिनकुआ के, वो तुम्हारा ना है, हम झिनकुआ के नाम सब कर दीना, वह के दुल्हनी के नाम कर दीना, वो में तुम्हारा हमारा कौनो हक नहीं ना। आपन भी जिंदगी मइहाँ चाहे जौन करिहैं, तुमका वह रुपया से थोड़े करे के है, अपने हैसियत के हिसाब से चलो, उनके रुपया का हमका नहीं देखे। अच्छा, मने बेटवा बहुरिया के बियाह करो, आ कुछ मिला तो हमारा कौनो हक ही नहीं ना वही मा। मटकाना, अपनी कमाई के भरोसा करे के चाहिए, अपनी कमाई का। अब हम कुल रुपया उनका जौन जमा है, अब उड़ा खा डारी, तो फिर झिनकुआ बहुरियो कही काली का कि उड़ा खा डारी इन दोनों जने। यही लिए हम वही के दुल्हन से बता दीना कि भैया तो रुपया जत्ता कुल मिला जमा कर दीना। ए मटकनी, हुआ देख गोलगप्पा के दुकान देखा, चल तोका गोलगप्पा खवा दे, चल। अरे खुश हो जा यार, अब देख गोलगप्पा जतने मर्जी कहियो जतने खवाउबे। ठीक है, झिनकुआ बप्पा सही कहत का? जतने मर्जी का, तो ठीक है फिर। आज हमका 200 रुपया के गोलगप्पा खाए का है, हाँ। हम बहुत दिन से वहाँ 10-10 रुपया खाए, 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 खाए मन मार के रह जाइत। 200 रुपया के गोलगप्पा खा डारी। देखा भैया बाबू बहनी हो रे, यह पगला वगला गए का? पेट होइगा कि बरैली कोट होइगा है क्या? झिनकुआ के बप्पा आज हमका महान 200 रुपया के गोलगप्पा खवाई। I love you, I love you. चलो, चलो झिनकुआ के बप्पा, वो देखो दुकान देखा, वो देखो। चलो उतरो। जी बहन जी, बताओ, का दे दे, गोलगप्पा खवा दे? नहीं, हमका फुलौरी बड़ा खवा दियो। अच्छा मजाक कर लेते हो बहन जी, गोलगप्पा की दुकान पर कढ़ी फुलौरी बड़ा कहाँ से मिली है? हाँ तो भैया वही तनकी बताई न करत। अरे गोलगप्पा की दुकान पर हैं तो गोलगप्पा तो खाबे। अरे भैया बाबू बहनी, अरे बधिया बैठा दी, बधिया आज हमार। सुनो, 200 रुपया गोलगप्पा खाबे आज, 200 रुपया के। आ बढ़िया नीक नीक करारे करारे दिहो। आ बढ़िया चटपटा पानी लगा, चटपटा। करू करू। अरे हमरी दुकान का एक बार खइहो बहन जी, तो तुम बार बार अइहो हमरी दुकान पे। यहाँ हरचंदपुर के दुकान है, फेमस है, फेमस। बार बार अइहो बजारे, बार बार खइहो, चटपटा पानी मिलत, चटपटा, स्पेशल मेहरियन खातिन बनाइत है। हाँ, तो अब बतलात का, ला गोलगप्पा खवाओ। ठीक है, देखो बनाइत है। लियो खा बहन जी, बताओ फिर पानी कौनी तना है, नीक है कि नहीं नीक है? पानी तो बहुत स्वाद का है। अरे और ला महाराज, 200 रुपया खाबे। 200 रुपया गोलगप्पे खइहे बहन जी, आज तो हमारी दुकान माला माल होइ जाई। एक कस्टमर मा 200 रुपया मिल गया। अरे ला खवा, बस सोचत का है? हाँ, दे रहन, दे रहन, दे रहन। लाओ, लाओ। देखा भैया बाबू बहनी रे, हमका तो पूछता ही नहीं, अकेलन गप्पा कम जुटी। हाँ, देखो, देख। अरे वाह, देखो मंझिलई जिज्जी, बड़कई जिज्जी गोलगप्पा खान जुटी है। चलो इन्हन के साथे हम पंचे खाई चलो। हाँ, तुमका सही कहा तो छोटका, पैसा दियाबे करिहे बड़कऊ भैये। आज मौका मिला। दीदी, अरे तुम बजारे आयो का? ई का जनी कहाँ से मरी, जहाँ जहाँ जाओ, जहाँ जहाँ पिछुआइन रहती दूनो के दूनो। अतने दिन बाद ही मौका आवा है। हमार झिनकुआ बप्पा मोहान है कि आज 200 रुपया गोलगप्पा खवावे कहे। ई आई अब यहू हिस्सा बटाई है हमरे का। अब लियो, इन्हों दुई जनी आए के बैठी। एक तो हमार मोटकी का कम रही, बधिया बैठावे मइहाँ, यहू आए के बैठे गई दुई की दुई। हाँ, सुना है, आवा, आ चली आ, तुम दुई जनी। आ गोलगप्पा खा लिया वा साथे। यह तो हम चाहते रहन जिज्जी। हाँ, चलो छोटका, चलो, यह मौका है। अच्छा, तुम दुई जनी लोग खाइयो 200-200 रुपया के। अरे भैया बहनी हो रे, इन्हों पंचे खा लिए तो हमार बढ़िया दुकानी हुआ यार, बिक्री माला माल होइ जाई एक दिन में। का दुकान वाले भैया, 200 रुपया गोलगप्पा को खात है? अरे जौन तुम्हारी पड़ोसनी है, तुम्हारी जिज्जी, यही तो खा रही 200 रुपया का। 200 रुपया के गोलगप्पा जिज्जी खा रही, तब तो बड़कऊ के बधिया बैठा दी है बच्ची। अरे हाँ जिज्जी, चली हियाँ से, नहीं बड़कऊ गुस्सइहैं। एक तो ऐसने भी देखो, सौक डहे मुँह बगारिया खड़ी है, 200 रुपया के जिज्जिन खा रही। अब बताओ ले भले, हम पंचन का कहाँ खवइहैं? चलो निखरी चली हियाँ से, नहीं बरबरइहैं बाद में। ई दुई के दुई कबाब में हड्डी बने आ गई, अच्छा खासा खाई त रहन बढ़िया, चटकारी लगाए लगाए। आ जिज्जी तुमहिन खा लियो, जाइत हम, हमका ब्यार होती है। चलो, चलो, छोटका मंझिला, चलो, हम आई पचहा से बे, चलो। ए दुकान वाले, गोलगप्पा लगा, तुम का दांते उबे आलत हो। हाँ बहन जी, हाँ लगाई थे। ए झिनकू के बप्पा, हाथ न लगायो, हाँ? 200 रुपया के हमका खाए दियो पहले, और तुमका खाए के तुम अलग से खाओ। नहीं तो हमारी प्लेटिया में उठावे चले, हमका कम पड़ जाई तो। चलो भैया, खाओ है ना, मगर तुम्हारा पानी थोड़ा कम नीक रहा। हाँ, तो 150 ले लिहो। अरे नहीं बहन जी, खाए तो आप पूरे, जितने कहे उतने हम खवा दी ना, पानी कम नीक रहा तो ना खातू। हाँ, हम तो पूरे रुपया लियाब। कहा ना पानी कम रहा, तुम्हारी मुआछा उखाड़ लियाबे। नहीं चुप्पे, जितने हम पकड़े ले लियो। हाँ?